का बताई, मेहरारू त हम परेशान होइ गा हई। जाने भैया, भिनौखो भिनौखो ई मोटकी हमें उठाई दिस। आ हियाँ ड्यूटी लगवाई दिस साइकिल धोए का। राखी टाखी आ जात भाई तो और एक खर्चा बढ़ी जात है। मोटकी आज जाए राखी बांधे तो भाई पहुँचावे जाए के परे तो बहुत पैसा खर्चा होइ जाए। 10-15 किलो मिठाई, राखी वाखी ऐसे ना लियत भैया, सोने वाली चांदी वाली राखी हेरती मोटकी। अब बताई भाई, इतना मेहनत कई के हम पैसा कमाई के रखी थी सिज सिज, ए मोटकी जौन इधर उधर खटर पट्ट मा सब उड़ाई दियत है। एक तो ई मोटकी जौनी बा, बहुत बड़ी मलकिन होइ जात है, दानी बनाथिन मोटका, साइकिल मंगनी टंगनी दे देइहैं ना सुखवा टुखवा सारेन का। देखा त भाई, केतना गोबर सोबर सारे लाग लपेट के ऐसे खड़ियाई देहे हैं घरे हमरे। एका धोए क हमें परत बा। भैया, कुछ न कुछ तो करहिन के परे, नहीं तो मोटकी तो हमें बर्बाद कई के रख दे। रोड पे ले आए भाई। चल थे भैया, साइकिल छुच्छा खोल के हवैया कुल दियम निखारी। अब मोटका से कह दियब कि साइकिल पंचर होइ गए बा, हम ना जातू का नैहरे टैहरे लइके। बस भैया, मजे से कह दियब जा अपने किराया भाड़े से जा, चली जा। भैया, न रहे साइकिल, ना जाए के परे बनवारी ससुरारी, होए हमार रुपया खर्चा। अरे वाह, वाह बनवारी पाड़े, बहुत बढ़िया दिमाग लगाए हा। रह जा। अरे, अबहीं तक तो साइकिलिया ना पोंछ पाँछ भया। 2-3 घंटा से ज्यादा होइगा। केतना तेल साबुन लगावत है कि अबहीं तक साइकिलिया नहीं सफान तोहार। अरे, साइकिलिया तो धोई देहन रे, चुलबुला के माई कब्बे ना। हाँ, निरमा साबुन लगा के धोई देहे बस। लेकिन का बताई? बताया बाद में, धोई देहा तो चला जल्दी निकरा। हाँ, चला भाई, वहाँ बाजारे में बहुत काम बा, वहाँ बहुत सामान खरीदे के बा। साइकिल से जाए टाइम लागे, हुआँ नहीं पता चले, घरे पहुँचत पहुँचत अंधियार होइ जाए तो वहाँ दिक्कत होई। अरे चुलबुला के माई, एक ठी बहुत बड़ी प्रॉब्लम होइ गई रे। साइकिलिया ई पंचर होइ गए बा। वो तो हम धोए के बदिया देखत है कि टायरवा सार फाटि गए बा। का? साइकिलिया पंचर होइ गए बा? आ, तोरे मनई के, अरे तोका पहिले ना देख लिए के रहा साइकिलिया पंचर बा कि नहीं? पहिले से ना दुरुस्त कर लिए के रहा। अब निकले टाइम बा तो तोहार साइकिल उड़ गए, पंचर होइ गए। अरे दीदी, तब तो जान लिया अब कैसे अपने सब चला जाए नैहरवा। वो अम्मा, उम्मा, भौजी, वौजी को अपने सब कह रहा, गोरत होइए, ये कब आई? का करी रे चुलबुला के माई, हमहू तो एक मारा नहाई धोए तैयार भएन, बढ़िया साइकिल धोएन, तेल लगाए के बढ़िया चमकाएन। बाद में देखत है कि हे देखा सा टायरवा पंचर बा। का बताई अब हम, बड़ी मुश्किल होइ गई रे। हे भगवान, अब कैसे हम जाब अपने भैया के रखिया बांधे रे, होरी मैया। ए चुलबुला के माई, रोव ना रे, जा दुनो जनी चला जा, वहीं चौराहा पर से सवारी मिल जाए तोहरे नैहरे के लिए। जा सवारी चली जा दुनो जनी, जानू। हाँ, हम जात है अब एक साइकिल वाइकिल जाई बनवाई लाई, नहीं तो हरी बारी काम लागा करत है, यहाँ तो जरूरी बा। अरे खड़ा बाटे टेम्पू हमार दुलहिन, आई के बैठी जा, आई के बैठी जा हो, आई के बैठी जा। खड़ा बाटे टेम्पू हमार दुलहिन, आई के बैठी जा। भाड़ा पारे खाली 1000 भौजी, आई के बैठी जा। खड़ा बाटे टेम्पू हमार भौजी, आई के बैठी जा, आई के बैठी जा हो, आई के बैठी जा। चला तुहका घुमाई दी बाजार भौजी, आई के बैठी जा। अरे, एनहन सारे लफंगवे कहाँ से आइ टपकि परे? कि ऐसी के तैसी। अरे, हमार प्लान बनाए के सारे रुआड़ा डार देहिन एनहन। अरे दुलहिन, राखी वाखी बांधे ना जाती है नैहरवा? हाँ, हाँ, छेदी काका, नैहरवा तो जाते हैं, अरे रखिया बांधे काहे ना जाब भला? वही तो देखत है, मेकअप वेकअप करके बढ़िया से हमारे सब तैयार होई है। इनका बताई, इनके पता नहीं कौन साइकिलिया, साइकिलिया इनके पंचर होई गए बा। वो तो बढ़िया करे छेदी काका, जौन टेम्पू लेके चला आया तू। अब तो जान लिया हमारे सबके काम बनी गवा। टेम्पू चला, हमारे सबका नैहरवा छोड़ आवा तो छेदी काका। आ काहे ना हो दुलहिन, अरे तोहरन सबकी ताई तो ई टेम्पू हम ले आई के आहे, पूरे गांव के मेहरारून का लई जात हई, नैहरे छोड़त हई। अरे तो तोहरे नैहरे पहुँचाए आवत हई, हमा का बा? चला आओ दुलहिन, बैठा बैठा, चला जल्दी से पहुँचाए आई। भाई दुइ चार चक्कर और हमें मारे के बा। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला। चला चुलबुला बप्पा, तू चला। अरे हम का करे जाए रे चुलबुला माई, जा तोहरे सब चली जा। का करे हम झूठे जा तोहरे सबके साथे। जा चुलबुला माई चली जाते हैं, हम का करे हुआँ जाइए, राखी तुहैं बांधे के बा, हम का करे हुआँ जाए के। अरे हम तुहैं नाहीं कहत है कि चल के तू हुआँ राखी बांधे हमरे नैहरवा में। अरे रखिया बांधे के बा तो रखिया खरीदे ही तो परे। राखी खरीदे के बा, मिठाई खरीदे के बा, सब सामान बाजारी में। चलो वही बाजारी में सब सामान खरीदवाई दियो, ओकरे बाद चला आया तुम अपने घरे। अरे सब वही चला जावे जाए अकेले। भैया अब तो फंस गए हम। भैया 10-20 हजार रुपया खर्चा होइ जाए लागत बा आज। हाँ, चला हो बनवारी बेटवा, अरे तू न चलबा तो कैसे काम चले राजू, मेन आदमी तो तुहिन हुआ। चला दुलहिनिया के ताईं बढ़िया सोने चांदी के एकदम बढ़िया स्पेशल वाली राखी खरीदवा, और मिठाई जौन है जग्गूमल हलवाई किहाँ के 5000 रुपया किलो जौन मिठाई बिकात बा, वही खरीदवाई दे जाने, तोरे ससुरारी वाली बखान करिहें जाने बेटवा तोहार। हो तोरी बुढ़वा क ऐसी तैसी, सारे बखान न टखान। अरे 5 रुपल्ली क ताईं हियाँ तरसत है, तू सारे 5000 रुपया वाली मिठाई खरीदवावत है, सोने चांदी की राखी, तोरी ऐसी तैसी। अब का छेदी काका के ऊपर का गुस्सात है, बड़ा अकड़त है। राखी का हुआ, सलिए रोजे रोज थोड़ा आवत है। साल में एक दाईं रक्षाबंधन आवे तो रखियो न लई जाई अपने भैया के ताईं बढ़िया। सही तो कहत है छेदी काका, कौन गलत कहत है? चल के बढ़िया भाई चांदी वाली राखी लिया जाए आज हमरे सब। ये अकल सकल वाला राखी ना ले जाब हम अपने भैया के बांधे के ताईं, जाने? हाँ, हाँ, हो दुलहिन, अरे चांदी के राखी ना बांधे आज के जमाना में तो जाना बेकार है बा, कौनो इज्जत ही ना मिली। और चांदी के राखी लइ जाए के अपने भैया के बंधबू तो बढ़िया नेक चारो पाऊ कड़क मा, जानियो। ए सारे बुढ़ऊ नेक चार के बस नाम का रहत है। 21,000 के राखी लइ जइहें, 21 रुपया भाई मिल जाए इनका नेग में। ला हो बनवारी बेटवा, केस बड़ा सोच विचार में पड़ गए। चला, चला, जल्दी बैठा राजू, देर ना करा। हाँ, हाँ, चला जीजा, चला जल्दी। कहाँ हो, अब सोचे लागे भावा।